एक कुर्ता वाले बाबा, कुर्ता ले लो, पंजाबी कुर्ता, राजस्थानी कुर्ता, गुजरात का कुर्ता। ये बाबा, कुर्ता ले लो, कुर्ता। वाह मुर्गा, वाह मुर्गा, अब इनहिन का जाल मा फँसइबा, ई भोला भाला मनई देखात है। चलो, यही के अपने शिकंजा में फँसाई थी। ए वाले कुर्ता ले लो बाबा, कुर्ता ले लो, कुर्ता, कुर्ता वाले कुर्ता। यह चाचा हैं, लो नहीं तो पूछी तो। ए चाचा, कुर्ता लेबो? कुर्ता तो ना लेबे भैया। ए चाचा, ले लो, बहुत नीक कुर्ता, यक्का बाजी में पसंद आई। ना भैया, कुर्ता ना लेबे। नहीं चाचा, ले लियो कुर्ता, बहुत नीक, दिया खिन लियो ना लियो कुर्ता। कुर्ता ना लेबे। नहीं, दिया का तब लियो कुर्ता बा, बहुत नीक कुर्ता है, आओ देखो। तो देखे बरी ना कि वो मानना कि लाइन लियो, हाँ, ले नहीं, लो ना। देखो, देखो, कौन मकान है। आओ देखा दे। ये कुर्ता देखो। तो ना लेबे, बहुत कपड़ा भरा है। देख लियो, एक बार देख लियो, यह कुर्ता देखो, यह। देखो, ये राजस्थान के आए, लड़के लायक है। और यह हाथ के लायक बढ़िया कुर्ता देखो, पंजाब से लेके आए हैं, पूरा हाथ से बना है, पंजाबी कुर्ता हुआ। और यह कुर्ता देखो, ए, यह। ई कुर्ता देखो, बहुत नीक कुर्ता है, राजस्थान के स्पेशल कुर्ता, यह हाथ से बनवाए ना हुआ के मेहरवन। कुर्ता तो सही है मैम, 10,000 के गड्डी धरी है। ई कुर्ता ले ले, इनसे दाम वाम पूछी करने का। कुर्ता है बहुत बढ़िया। तब चाचा का लेहा कुर्तवा? ई कितना खा? कुर्तवा? ई 5000 के कुर्ता है। अतना महंग न ले, कुछ कम करो। ना, ई कुर्ता देखो, यक्का चक्कर में पसंद आइगा, तब भाई तो तोरा नीक कुर्ता है, तब भाई तो पसंद आवा। अरे कुछ लगाए लो सही से रेट, या कुछ कम करो। ई के 5000 है एकदम, लिए कोई तो लियो, नहीं मोड़ के धई ली। ई 5000 के। रुको, रुको। ई 5000 के मिले। अब यही सब? यही सब 100-100 रुपया खाए का, 50 दे दे भाई। वो सब ना लेब, यही में कायदा लगाए लियो। नहीं, तब ई ले लियो ना, 100 के बजाय 50 के दे दे भाई। हाँ, हाँ, ई कुर्ता सही है, एक लगाओ। तब ई 5000 से 1 रुपया कम ना होए। कुछ कम कर दियो। 5000, पूरा 5000। ए, थोड़ा बहुत कम कर दियो। ना लिए को तो आगे चली, 5000। रखो ना, ना, का कुछ कम कर दियो, 5000 पूरा लेबै। कुछ लगाई लियो कायदे से। कुछ कम ना होई, कुर्ता तब भाई पसंद आवे, अच्छा, धरो, चक्कर में। धरो। जाई पैसवा ले नहीं आई। तो कुर्तवा धई के जाओ, हाँ? लिहा जाई कोई लेके ना, भाग आए पे जाए। घर में से निकलबे ना करो तो। नहीं, आई भले। नहीं, कुर्ता धरो। अच्छा, रुको, हम पैसा लिहा आई। हाँ, तो पैसा लेके आओ। बाज के बजाई ले है ना, तो लाग गदा 5000 के। चलो, सब ठीक है। इनका कभी दिया भाई, आ जाए चाहे रात तक का तो। पैसा लावा। हाँ भैया, पैसवा लायन। लाओ। पैसवा लियो, लियो पैसवा गिन लियो। गिनबे ना, हमें विश्वास है, लेकिन यह उसूल हमारा उरव है। कौन उसूल? कि हम कपड़ा दिए बाद में वापिस ना ले पाए। तो उसूल के मुँह बहुत पक्का है। हाँ, तो हम कपड़ा दे बाद में वापिस ना ले पाए। हाँ, तो ठीक है। ए, तो कपड़वा दे, हाँ। तो हम कहाँ करे दे? नहीं, कपड़वा दियो बहिन। जा लियो, अब धई लियो। कपड़वा लई जाओ। ई जौन कुछ कुर्ता में रहता तो सब धरो। नहीं, कुर्तवा तो हार बा ना, हाँ, पैसवा में हमार जे दिया फाटे। हमार जिया फाटे तो हम कुर्ता में धई ले पैसा की टोकरी ना जाए। नहीं, हाँ, कुर्ता ना लिया भाई। नहीं, कुर्ता आपका लिए पड़े। वो आपका हम बताए रहे पहले, हम कुर्ता आपका लिए पड़े। 10,000 रुपया हमार दी, नहीं 50 रुपया कुर्ता लिया बा। नहीं, 5000 के रहा, तब भाई आपका एक बाजी पसंद है, आपका पूछे क्या ही रहा तो ना? जौन कुछ कुर्ता में रहा तो उन्हें पे धागा निकाल ली कुर्ता के, तो तब कुर्ता के धागा निकाली, तो लियो अपन कुर्ता पकड़ो। जौन कुर्ता में रहा तो कुर्ता पकड़वा अपन अब। एमन रुपया रखो। नहीं, रुपया अब ना रखबे, अभी हम ना लेबे। कुर्ता आपका लिए पड़े, अब आप ले लियो तो हम वापिस ना लेबे। नहीं, एमन जौन कुर्ता में रहा तो सामान हमार। कुर्ता में रहा तो पैसे का, हम कुर्ता में ना पैसा धरे रहे। कुर्ता ना लेब, 10,000 रुपया ले गयो हमार। नहीं, 10,000 रुपया आप का है, हम बेच के धरे रहे हमन कुर्ता, चली। अच्छा, तो बस ना मने, रुको, उठाई झाड़ू, तब तू मनी हो। झाड़ू वाड़ू का? उठाई झाड़ू, तब मनी हो। उठाई, रुका रहा, उठाई झाड़ू, तब मनी हो। देखो भैया लोग, ई वीडियो यही लिए बनावा गया है, काहे कि आप लोग फ्रॉड से बचो। इस समय फ्रॉड में दिखावा कुछ जाता है और बेचा कुछ जाता है। हम आपका अपने वीडियो के द्वारा सावधान करबे और कृपया हमारे यूट्यूब चैनल पाठक स्टूडियो फिल्म का सब्सक्राइब करा जाए। धन्यवाद।